3 साल होइ गवा है, अबहीं एक्को छुट्टी नाहीं मिला है हम्मे। पैसा है, छुट्टी लिया के पड़ी। ओ प्रधान जी, प्रधान जी, ते दरवाजा खोलो। नमस्ते प्रधान जी। नमस्कार, का मुंशी जी? ऐसा है। सुबेरे सुबेरे? अरे, बड़ी जरूरी काम है। हैं? कौन जरूरी काम है, बताओ? अरे, हम जाइत है, 3 महीना के लिए हमें छुट्टी चाहिए। हैं? तीर्थ यात्रा। 3 महीना के लिए? हाँ, तीर्थ यात्रा में निकली थे ना आप। अरे, तो मने कमवा के देखी भैया, ये सब बंद कर दी? अब ऐसा है प्रधान जी, हम बहुत परेशान होइ गए हैं, हमें जाए के पड़ी। टरका रोजे लेत रहन, मेहरारू मनते नहीं ही, ओका ले जाए के पड़ी। ना, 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 ना भैया, ऐसे छुट्टी ना मिल पाई। ई बताओ, हाँ? तू चला जाबो, मने तो इतना सब काम फैला है तोहरे हम बल पा, तो सब ओका बंद कर देबे, हैं? बताओ कैसे काम होई? कुछ जुगाड़ करो, वैसे ठिकाई ना, हमें जाए के पड़ी, रुक ना पइबे। का बात करत हो मुंशी जी, जैसे कुछ जनते नहीं हो। मने तोहरे अलावा हम कोई पर भरोसा कर सके थे, बताओ? आज तक कोई का हम दीन चाबी अपन, हैं? बात तो सही कहा थो, लेकिन अब तब मने ऐसे सब तो कितो बंद करी भैया, ताला लगाई 3 महीने के लिए, और का बताई? तो देख लो, कोई बहुत ईमानदार हुई है, कोई पकड़ ले, देखो, 3 महीने की बात है, अपन काम चलाओ। देखो, ऐसा है, हमरे कोई ईमानदार नहीं है भैया। अब अगर तुम्हें छुट्टी चाहते हैं तो भैया कोई का कही जाओ अपने जगह पर, तो 3 महीने के लिए चला जाओ, हमें कोई दिक्कत नहीं है। और का? हमें तो कोई पता ही नहीं है प्रधान जी कि तो कोई खेरा जाए, का जुगाड़ करी। देखो, ऐसा है, हम ये सब कुछ ना जानी थे, काम तो भैया बंद होए ना पाई, तो तुम्हें छुट्टी पे जाए के तो अपने जैसा एक ईमानदार बढ़िया आदमी दे जाओ हमें, अपन जाओ छुट्टी पर, और का? अच्छा, ठीक है प्रधान जी, तो हेरित है। नहीं, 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 ऐसे ना काम चल पाए कि हेरित है। हाँ? चाहे जेका तू लायक बैठाए दो कि नहीं, बड़े ईमानदार हैं, कल चोरी करके सब लंका लगा के चला जाए हमार। यस नहीं। हाँ? ओके सबूत देख पड़ी कि हाँ, आदमी ईमानदार है, अच्छा है, तब्बे हम मानब, तब्बे तुम्हें छुट्टी देबे। जब हम संतुष्ट हो जाब, तब तुम्हें छुट्टी मंजूर होई। अच्छा, ठीक है प्रधान जी, तो कुछ सोच के हम बताइत है। हाँ, ठीक है, सोच के बताओ, हमें कोई दिक्कत नहीं है। बताइत है सोच के। ठीक है, ठीक है, हाँ, जाओ। ठीक है। हाँ, ये सही है। अरे मुंशी जी। हाँ, हाँ, प्रधान जी। यहाँ का करे बुलाए हो? ई का लिहा? अरे, ई हो एक बोरा गिट्टी। हैं? तुमने गिट्टी यहाँ का करे लेके आए हो? देखो प्रधान जी, ये पूरा प्लान के तहत है। हैं? बहुत सोचा तो हमरे समझ में आवा कि कोई ईमानदार आदमी के अगर खोज करे के है, तो यही तरकीब अपनावे के पड़ी। कौन तरकीब है भाई, हमहू बताओ। अब देखो, ये इतना बड़ा रास्ता है, लेकिन उधर गड्ढा है, पानी भरा है। हाँ। अतने जगह खाली है आवे जाए के। हाँ, हाँ। तो ई एक बोरा गिट्टी हम ये रोडे पे आए थे बिछाई देबे। हाँ। ठीक है, और ओकरे नीचे रख देबे एक गड्डी नोट। हैं? और अगर जे ईमानदार आदमी होई, जे समाज के बारे में अच्छा सोचत होई, जे ई बोरा टारी, तो एक गड्डी रुपया तेका मिल जाई। हैं? और यही रुपया तेका नियत पता करी कि भाई के ईमानदार है और के बेईमान है। ये कैसे पता करी भाई? अब देखो, जे नोट पाइगा अगर और लइके भाग गा सर्रा, तो जान लो महा बेईमान है। काहे भाई, कोई के रुपया तो होबे करे, हाँ। गिर गा है तो भाई। और जे यहका पाई के और पता करे कि यहके मेन मालिक के है भाई, गरीब है, अमीर है, कैसा रुपया है, तो अगर जे वहका हेरे के कोशिश करे, जान लो सबसे ईमानदार आदमी है। नहीं, बात तो तू सही कहे, बहुत अच्छा दिमाग लगायो है। तो ऐसा है, हम लोग ये पूरा मिशन करे थे, वहाँ उधर बैठ के अब हम लोग लुकाई जावा जाई और पूरा देखो सिस्टम। रास्ता है भाई, लोग अइहें जइहें। चलो ठीक है, रखो तब रखो। हाँ? रखो और का रखो। यह रख देन है गड्डी। हाँ। और इधर रास्ता में धर देन है ये बोरा। ठीक सही बात है, हम लोग वही पर लुकान बैठा रहो। हाँ, देखो। जैसे पाई अगर आदमी हेरे के कोशिश करिस, तो समझ लीन जाए ईमानदार, भागे के कोशिश करिस, तो चप से पकड़ लीन जाए। पकड़ लीन जाए, मारा भेजाए, आओ। तब और का, पैसा ऐसे जाए थोड़े देबे। हाँ? अरे, मुंशी जी, हाँ? एक मिला आवा हो, इसका तो ईमानदार आदमी हुआ है। हाँ, लागत तो है भाई, अब इनका पता लागी अब। बोरा के रख दिस बीच में? अरे भैया, अरे केके बोरा है हो? अरे बाबू के हो, कोई हो? अजीब हाल है यार। अरे निकल यार भैया, बहुत जरूरी काम से जात रहन यार, देर होत है बाबू। क्या बतावें यार, बीचों बीच रस्ता में बोरा रख दीन, बाहर से गड्ढा है। निकर आओ, नहीं कहूँ पाई गएन भैया तो बहुत मार मारब चप्पल निकाल के, निकर आओ, बहुत देर होत है हम्मे। अजीब हाल है यार, मने बताओ, बीचों बीच में हियाँ रख दीन बोरा, कैसे जाई इतना यार, खराब रास्ता एक तो है। बस, बस, बहुत इज्जत होइ गई अब तोहार। निकर आओ ना, अब्बा उठाए पड़े जब कैच, निकर आई तुरंत है। मने बताओ, रास्ता इतना खराब है, बीचों बीच रास्ता में बोरा रखवा दिया हो। बताओ, एका कौन रखिस और कौन वाहियात आदमी रखवाइस? ये एक प्रधाना बहुत बड़ा बेकार आदमी है, वाहियात आदमी है यार। मने बताओ, रोड ना देखत है, बाहर गड्ढा है, पानी भरा है यार, झाल झुंगल लाग है, बीचों बीच में बोरा रखा है। उनहू नहीं बिलगात है, प्रधान है कि वाहियात आदमी है यार। मने कम से कम अपने गाँव का रोड वोड तो देखा करे कि कैसा है, कौन मेर है, सही है, आवे जाए लायक है कि नाहीं है। पर जाई थे निबरिया दौर ने प्रधान, प्रधाना का मारी चार कनपटा, उन्हों बहुत दुरुस्त हो जाते हैं। अरे, ये का कहत मुंशी जी? अब्बा इनका हम गिराए के मारे लागब तमाचे, तमाचा भाई, बहुत मार देब। अरे रुको, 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 हैं? पहले देखो, पहले रुको। देखो का मने देखो तो कस बोलत है, देखो तो मने कहत का है? पिलान खराब हो जाए, हैं? रुका, पहले देखो। नहीं, अब भैया यही मेरे के रही तो हम ना कह पाए, मेरे के मारी बैठे वैसे आदमी का, बताओ कैसा कहत है? ठीक है दोस्त, लौटी टाइम हमरो, जीते जो हमार कैंडिडेट प्रधान, तब बताई तुम्हें हम कुदवाओ लेब हम। ये प्रधान जी, हैं? शांत है, शांत हो, गवाऊ तो हो। ए, कही थे, ई कवन नौटंकी करिया हुई, ऐसे ना मिल पाई है मनई, हम कही थे, वैसे कोई घेराओ। रुको। हैं? वह आवत है। हैं? एक जने और आवत है। अच्छा, ठीक है भैया, लेकिन अबकी कोई गरिया उरिया तो बर्दाश्त होई ना, तुम्हें बताई दी थे। अच्छा, कौने के बोरा होय बे? रस्ता में छोड़ के चला गए हो, ससुरो नहीं के उठाए नहीं पावत हो। कवन हो रे? अरे, खेते में घास वास काटत हो तो आए के आपन गठरी मोटरी उठाओ भैया, रोडिया पे यहाँ रखे तुम्हें क्या कहा रहा? अरे यार, जब रस्ता में कहूँ जगह नहीं है, इधर गड़रा भलुई लाग, इधर तनिक सा रस्ता है, वहू में लायक बोरा बहाई देत हो। अबे हमें जानन ना हो, खौफ लागत है, खतम होइगा है हमार। कवन हो जा, निकर आओ, सार नहीं का मार डारब तुम्हें लोग का। गए, नहीं आए, लागत है कि ये कवन हो दादा, ये पता ही नहीं चलता है। अरे चलाओ, हमें तो जानत नहीं हो दोस्त, हमार चच्चा के नातेदार बहुत बड़ा विधायक है, एक बार जाने रहो, जान गए तो गोड़ तार तुरवाई दे, चाहे जे होई हो। हमरे फूफा के नाना के काका बहुत बड़ा आधा मंत्री हो चुके हैं। तनको खबर अगर पहुँचाएं तो बोटी बोटी सतरऊ काट दे, गारे मुँह से ना सुनो। अब आए के एका उठाए लेके जाओ बोरा आपन। रस्ता में एहन कह जाए यार, वैसा साला गाड़ी खराब है, स्टार्ट ही नहीं होता जल्दी। बाप रे, अच्छा, अच्छा। अब बहुत बोराई हो जाए। गोड़े पर लग गए भाई के जान लो निकर आओ, नहीं तो भाई बहिन महतारी गरियाए तो है तुरंत है। और प्रधानो ससुरो रोड नहीं बनवावत है, जतरा बजट आवत है, खाई जात है, नलिया तक ना है, गाँव में खड़ंजा नहीं है। और ये चकरोटे के तो बाप चार चार बाजी बजट उठा चुके, इनाई कहा था कि लाओ अच्छा मटिया पटाई दी, गाँव का आदमी सही सलामत जाए तो। बजट खाइए? मने कौन बजट खाए हो? मुंशी जी, तुम्हें नहीं पता है? हैं, एक 50, 15 चक्कर एका कहन की करवाए दे, एक बजट ही नहीं आवा, कौन में, हैं? देख लो, ये जनता सारे, अब हम का कही बताओ। मार बैठा भाई, अब कोई मारा दे आज। ना सुनो प्रधान जी। हैं? देखा तो मैंने कौन में कहा था, हैं? अच्छा सुनो, देखो पता नहीं हटाई दे। ये हटाई, हरामी आदमी है, या काम रखबे ना करबे, ये हटाई दे तो ना रखब, जाओ। लेकिन का करा, उन्हों कौन गलती है? गाँव वाले हरामी पंथी करता, वोट दे के जब जितैबो भाई, तो नाजायज वही रुपया खाबे करी है, कौन दिक्कत है? चलो, स्टार्ट ना होई, का लागत है दादा? देखियो, देखियो, नहीं हटाई, हम कहा रहा ई हरामी है। ए, तेरे की हम लागत है कोई हटाई उटाई ना भैया, कहाँ ये मन मासा में मारे डारे थे झाली झंखाड़ में यहाँ। ये रुको प्रधान जी। हैं? एक आदमी और आवत है। ए, अब तू आदमी, आदमी आवा करिए, हम ये मासा बहुत काट ली। अरे ना है, मिली है, आज पक्का मिल जाए, ईमानदारी का तलाश ऐसे होई। मुंशी जी कही थे अगर कहूँ ना मिले तो एक महीना तनख्वाह तुहार काट लेबे हम। रुको, आवत है, आवत है। अरे गोरी तोरी आँखिया के काजरवा। हैं? का राही में पड़ा है हो? त ईंटा धरा है, रस्तवे में कोई फेंक गवा है, आय? यहर पानी है, यहर झाल है, जे आवत होई ते ठोकरिया के जात होई। क्या बतावें, वाले वाले मनई पड़ा रहत हैं। चलो कौनो बात ना है, हमहीं हटा दीत है, बगले कइ दी, आपन कोई जेकर होई आई उठा ले जाई। अरे तो हटाई दीस हो। हटाई दीस, पैसा भी पड़ा है, देखो उठावत है। आहे? रुपया? तो बड़ी रुपया है, तो गड्डिया है दादा। हैं, उठाई। हैं? अरे कम से कम 1 लाख तो है। केकर होई? केहुक तो होई जरूर। हमार होए नहीं, अब हम का करी? रुको, सुनो, सुनो। ये का हम प्रधान खिया लई जाए दी। अब जेकर होई, ते हेरे खोजी, प्रधान खिया पाई जाई। चलित है। कहा था प्रधान जी के लगे ले चलो। हैं? ईमानदार आदमी तो है ही। ना भैया, ना। विश्वास ना है मुंशी जी, मने दादा गड्डी भर पैसा पाए कोई प्रधान के ले जाई? अब रस्ते से भाग जाई पक्का, तुम्हें बताई थे। अरे चलो पीछा करो ना। हैं? पीछा करो, दबोच लेबै इन्हें। आओ। चली जल्दी एका प्रधान जी का दइ दी, जेकर भी पैसा होई बेचारा बहुत परेशान होई, कौनो बहुत जरूरी है काम से रखे रहा होई। प्रधान जी, ओ प्रधान जी। आओ, आओ, आओ। प्रधान जी हो। अरे। दिखाते नहीं। ए बाबू। ए, प्रधान जी नमस्ते। नमस्कार, नमस्कार। ए, इतना पैसा लिया कहाँ घूमते हो बाबू? ई प्रधान जी पैसा हमें राही म परा मिला है, तो हम कहा पता नहीं कौने गरीब के या मनई के हुए, परेशान हुए बेचारा, तो हम कहा आपका दइ दी। आए, तो आप वहाँ तक पहुँचाई दियो, कोई हेरी खोजी जरूर आपके लगे आई। बउरहा हो बिल्कुल एकदम से। हैं? हैं? मने दादा अतरा पैसा पाए के कोई लौटावे आवत है, के जाने केके पैसा हुए, तो तू हमें दिलाए हो रे, तू का अपने लेके गोल हो जाए के चाहिए। नाय प्रधान जी, ये का हम खाबे तो हमरे नाय पची। हैं? नाय पची हमरे। नाय पची? हाँ। काहे, मने एमहन कोनो अपच वाला दवाई मेरवा है? हम दूसरे के धन नाय खाब प्रधान जी, मेहनत करबे, जौन मेहनत मजूरी में हमें मिल जाई, उहे उतने में हम खुश रहबे। अच्छा, अच्छा। बस, बस, हाँ, बस। या लिया, लिया जाए। बहुत सही। हाँ। अब तो परीक्षा में पास हो चुके। आए? परीक्षा? हाँ। कौने चीज के परीक्षा प्रधान जी? पैसा हमरे हुए। हाँ? ये हम ही लोगों का रखा है ना रस्ता में, यहाँ बजड़ी हुई पैसा। ये का रखा गा रहा कि देखो के हटावत है बजड़ी, और जे हटाई ते पैसा पाई, और ओसे ओकर नियत के पता चल जाई। एक बात का है कि मुंशी जी जाते हैं छुट्टी पे यहाँ कुछ दिन के लिए। अच्छा। तो हमें एक नए मुंशी के तलाश रहा। हाँ। तो भाई एक ईमानदार और कर्मठ आदमी चाहत रहा। तो वैसे तो सभे कहत है अपने आप का कि सबसे बड़ा ईमानदार हम ही हन। हाँ, हाँ। लेकिन अगर 500 रुपया पावे तो आदमी तुरंते नियत बदल देत है। बिल्कुल बदल देत है। लेकिन अब तू एक गड्डी पैसा देख के भी तू अगर ईमान आपन नहीं बदलेउ, तो एके मतलब तू बहुत ईमानदार आदमी हो। तब ऐसा है प्रधान जी, हैं? इन्हें हम काल काम हम समझाई दी। ठीक है। और ये फिर आपन काम देखें। बिल्कुल, बिल्कुल। अब तू आराम से जाओ, 2-4-6 महीना जब भी जाओ, अब ये परमानेंट है, जान लो तोहार असिस्टेंट होइ गए। ठीक है, ठीक है भैया। हाँ, हाँ, काल आ जाओ ना। तो हम मुंशी आज से होइ गए? हाँ, आज से तू मुंशी होइ गयो, तोहार नौकरी लग गए हमरे यहाँ। ठीक है प्रधान जी, पूरा काम काज देखो। बहुत बहुत धन्यवाद आपके प्रधान जी, नौकरी के लिए तो हम दर दर भटकत रहे हैं। अरे कोई बात नहीं, तू बहुत ईमानदार आदमी हो, तोहरे लिए तो हर जगह जगह खाली होई, लेकिन ये दुनिया बड़ी खराब ही। कोई बात नहीं, अब कल से तू हमरे यहाँ परमानेंट हमेशा के लिए। ठीक है प्रधान जी, तब चलित है अब। हाँ, ठीक। मुंशी जी आपन काम धाम समझाए। सुबह से आ जाओ, सुबह। हाँ, हाँ, बिल्कुल। 9 बजे आ जाओ, बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल प्रधान जी। अच्छा, नमस्ते प्रधान जी। नमस्कार। जाओ भैया। वाह भैया, आज भी ये दुनिया में इतना ईमानदार लोग पड़ा है, बस खाली उनके खोज करे के जरूरत है। वाह, वाह, वाह।